देब थोड़ी ना, हम लेब चंदा। निकाला 501। निकाल। अरे यार, हमार बड़ी मन करे डांस करे के कुछ भाई, इंतजाम करा तू, सुन, हमार बड़ा मन करे। चला। हैं? अरे यार, नवरात्रि आ लगे, दुर्गा पूजा चला। अरे हाँ, ये तबे पता ही ना रहा। हाँ, प्रसाद खाए मजा आई बड़ी। हाँ यार, एकर मतलब है अब तो हमार सबके जुटावे कोई सामान। लकड़ी। लकड़ी उकड़ी। चला कहीं नोइन काटा मंडाल उंडाल। चला पंडाल जब मस्त से बनवाल जाई, और हम बैठा देवी माई के फोटो, फोटो ना, मूर्ति बैठा जाई मस्त से। तो ऐसे से पहले हमारे सब लेट ना करे, ठीक है? चला हम सब चला जाए, बढ़िया से मंदिर बना जाए, बढ़िया से बना के ओकरे बाद चल के चंदा मांगा जाए। चला। चला, तुरंत जैसे चला, चंदा मिले, वैसे मूर्ति बैठा, ठीक है? त्रिकोणिया में पहुंची कटत है। चला, चली। हाँ, ठीक है, चला, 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 जाओ। चला। आज सारे मस्त से बनावा जाई, खूब बढ़िया से बना। बता दे, सजावा नहीं। सजावा दे। अरे, है कि ये लड़की है, उठा के करवा। और राजा, हमार घर है, आ यार, ये बप्पा, बच्चा, चल, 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 यार। हे देख, हे यार, लकड़ी में कुल बाहर ही। चला यार, यार, उठा, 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 उठा। ये खुरपी कहाँ से लगा? अरे, हम खुदा, हम पनाड़ी में, ठीक है, मुड़ी काटे कर। ए, खर, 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 खर। खर, पूरा बड़का, कितना रह गया? हाँ, पूरा, हाँ, खर, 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 खर। कितना भाई? रुक, लकड़ी रुक जाए। तोरा वहाँ खन, वहाँ मार, मार, कहाँ खने, कहाँ? हाँ, बंद कर। चल, ई वाला गाड़ी वाला। ये वाला। यहाँ ना रे। यहाँ, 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 चला। ये और एक को डंडा दे। रुक, रुक। खेते में नहीं, एक पड़ाका मारा। एक यहाँ खान। एक यहाँ और यहाँ, यहाँ खान, यहाँ। पकड़ रस्सी। बांध, सुआ के बांध। चल। माटी डाल, जल्दी, जल्दी। पहले के बांध, ये के बांध। तू करियो माँ, पहले बांधा इसे वाला। यहाँ का घंटा का। घंटा का कढ़ाई बता, उसको बांधा इसे। गाय बस, ऊ ना, वहाँ ना करो, शुरू करो। अच्छा, बांध के। दोनों आसाम में लगी। करा गलत। नहीं, वो निकाल। पागल है का तू? ऊपर रे। ऊपर। हाँ, ऊपर चल। अब बताओ का करी? हाँ, खोल। जा। अब बात सुना। यहाँ गाड़ी गिराई। अब अच्छी लगा। गाड़ तो बच्ची है। माटी रे, माटी गाड़। माटी गाड़। कैसे करा थे तूने? समझ में तो गाड़े। लड़का, खान, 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 खान। अरे। खाना मरवा के तू नाचे आल तो हम। ऐसे नाचे जाबा। छोड़, डाल, डाल। वही डाल। अब जो। रुक गए। बहुत सही। हो गल। बनिस गाड़, नमक गिर गया, कैसे नचबे तू हाथ पे यहाँ। मंडप बड़े सजाओ। एकर कहिया होई? शादी होई ससुर की राती। अच्छा, होई। दुर्गा माई के मंदिर बैठी है। तो काहे टेढ़ जात? नवरात्रि तो ना मालूम? कर होता। हुआ तो भाई सही है। एक के बगल बाने आना, एक के बगल। दोनों एक के बगल ना बाने। चार पन्ना मंदिर हो। पर्दा लगा रे। लगा जल्दी जल्दी, सारे जल्दी जल्दी, चला के चंदा ले, चंदा। No, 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 no. चला, चंदा। फेंक ऊपर। फेंक चंदा। फेंक। पकड़, पकड़, पकड़। ये लो। कैसे तो बना, बना रहे। लगा तो ना, अपनी पैसा नहीं देते हमें। हम ना, अपनी पैसा लग बनाओ कर। अरे, ठीक। हाँ, बहुत सही, गुड, गुड। बहुत सही। वाह। अरे, छोड़ से और। छोड़ से और। बहुत ज्यादा रफ्तार है एकदम। ना, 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 बच्चों का ना जाओ। बता देना, सुना दो। जा, काम चल ना। बस हो ये बात का। हाँ, हाँ। अब थून ही लगावत। का थून लगावत है राजू? नौ दिन बाद चला दे, दे दी भाई। अब बस चला। ये आबे। चला। भाई जा। अब। अच्छा, ये बचा रहा हूँ। आराम। जा कुर्सी ले आओ घर में, जा। कुर्सी ले आओ घर में, जा भगा। बस कर। कैसे गाड़ा से? अब जा मीटिंग होई अब। चला। अब जा खड़ा मीटिंग होई। अब 5000 दे। 5000 देबा? हाँ। रख कुर्सी, रख कुर्सी, रख। रख कुर्सी। अब जा। अब बैठ जा। राजू कितना देबा? राजू बाबा। हमें 1 रुपया दे। अब हाँ? अब कहाँ है? करण, क्या घरे अपने कापी पेन लिया बा, जल्दी जा भगा। चंदा ले चले हो, चंदा ले सबसे। कौने गाँव में चलबे चंदा? परियावा गाँव जब 101 में, सबसे ले। 10, 5 रुपये। जे न जाई, ओके अपने मंदिर में आवा। जा। ले ले फटाक से। अब जा। अरे कहाँ गल अभी आल नहीं रे? नदी। ई का? जा, जा करे। आयो रे माँ। जा, अब तुरंत भर दे चंदा मारे तो। बड़ा पैसा तो चंदा मार। जो जल्दी। देखा था रे? पूरा गंगा उतार के वहीं ले लेबा का भर जी? हाँ ना, देखा सो, एक सौ पंडालिया बाटे। एक पंडाल तो भाई, एक पंडाल तुरंत भर दिए हमारे पास। आवाज हो गया? नहीं करो, कहाँ जा रहे? बप्पा रे बप्पा। ई है। नहीं है, गलन हो। चला। भर दे का रे कुल इंग्लिश लिख के। नहीं। चला, अब तक कापी किताब आ गया। अब चला गाँव में चंदा मांगे। चलो, जल्दी जल्दी चंदा ले, चलो, चलो, चलो। एकर है। अरे, जल्दी में, जल्दी में, चंदा चाहिए, चंदा। 501, तुरंत काटब। तुरंत काटब, चक्कू के काटब। इधर। दा। देबू? अरे देवी माई मूर्ति बैठावा था ये दुअरवा। चंदा दा, चंदा। बच्ची, कहाँ जा रहे हो? गोलिया? अच्छा, गोलिया। ए दे चंदा। देही है। जमा होई, ठीक है? ई जमा होई गेलो। अब ई नमवा का लिखे? तनी हमें बताते। नमवा बाद में देखा है, चला वहाँ चलिए पहले, उन्हें घरे। दारू पी ले। ले रहा पैसा। लगा चंदा ला, बाप रे, भाभी घर गए। अरे भाभी, आज चंदा ले, 501 लेबै। Oh, no, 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 no. ए, 50 मिल गया पहले, ए भाभी, ए भाभी, चंदा। देख ले, अभी 50 रुपया मिल गया, देख ले, देख ले, नहीं, नहीं, कभी करनो। चाची नहीं ना। अब तू दा, हम मंदिर बैठाए हुई, डीजे नचाई, घमाघम, घमाघम नाचल जाई। हाँ, एक तो बैठाओ मंदिर। 501 ना, पहले अब पैसा निकाला, बाद के बाद में देखा जाए। वही कर ले रहा है। अरे बप्पा रे बप्पा, आई वो बेकार भइल देखी। ना हम नहीं भाई, ना। ए भाई, इनका तब लिख दे भाई, बाकी है, ठीक है? इनका जो है, भाभी, बाकी है, ये बाकी है, ठीक है? सही है, कल तीसरा वाला नोट दे दे बाबा। चाची, दूसर के भाभी के यहाँ सबसे चंदा ले। जाओ, जाओ। चंदा। चंदा चाहिए, चंदा। घुसो घर में। लाओ, लाओ। अच्छा भाई, लाओ ना, आओ। नवरात्र आएगी तो लाओ, कहिया लाई चंदा ले हमारे को। चंदा चाहिए। दा निकाला चंदा, भाभी, तू लो तो चंदा लाई चंदा। उठाओ, आधा गौंया बन के चंदा। अरे यार, तू पैसा लेता है तब पर्ची तू काटे थे ने, पैसा मैंने भरा। अच्छा, अच्छा। तो बाद में देबू? चल, अच्छा, ठीक है, हम जमा करे थे। बाकी लिख देते, ठीक है, नहीं मत जाऊ जरूर। यार, मंदिर बढ़िया बैठी, तब पूरे गाँव में लगी कि पनियाव में पहली बार मंदिर बैठा हो, दुर्गा माई, ठीक है? नवरात्र के चंदा चाहते हैं। हाँ यार, ये क्या? चला, अच्छा, ठीक है, तब बाद में लिया, अब तोहरो मम्मी के चली? हाँ, ना, ना। और सही, चल। चल। इधर से चल। ये ऐसे चल तो। ए, पीछे से चल, चंदा लेवा। हे, पीला कहाँ है रे तुम्हारे? हे, पीला। चंदा लो तो, पीला लो तो है। अरे बापा रे बापा। कैसे तुम मुंह मुंह भाई यहाँ? हाँ, पकड़ा है। हाँ, पकड़ ले, मैं कितनी है यार, अब पहले तू सुन हमारे चंदा। मूर्ति बैठा दी जा। मूर्ति बैठा के मतलब है, चाउर सब बाकी करे आई। क्या ना है? ना तो बम्बई है। ये चंदा खोला, खोला, ताला मारे, बकावत हूँ। रे 50 रुपया ना। जैसे मांगा दे कहीं ये होला। तो पैसा तो से मतलब है। मूर्ति लगाई ना। मूर्ति लगाई तो पैसा दे तब ना। तब अपने गाँव प्रोग्राम में मूर्ति नहीं बैठावत है। ये है, पैसा तो है, क्या बस है? लहंगा में लीजिए, बाकी क्या करेगा? खाली। अब पैसा दे। वाह, अरे, तोड़ो बरे। बाकी ना, चुरावा चाहिए ना, मैं बाकी 50 के ले ले। और चंदा वाले चंदा चाहेगा। चंदा, चंदा। चंदा चाही, चंदा। दुर्गा माई बैठाई माने। अब मैं देबू दे जाई नहीं, चंदा चाही, चंदा। तो देता का? निकाला 501, हमें चंदा चाहिए, मंदिर बने, बहुत मस्त मूर्ति रखा हम, और बहुत बढ़िया पूजा पाठ हो, डीजे के साथ, सबको लड्डू मिली, प्रसादी मिली। चंदा, क्या हम चंदा में देरी हुई? लियावा जितना 10, 20, 50, 100, 1000, जो, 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 जा। क्यों यहाँ आ करो में? तोहार भौजी गए, तोहरे संगे हू करे। बुढ़ऊ कहत हन, हम कहीं, और कहीं कि चलत हऊ चाची। तो बुढ़ऊ कहत हन, आरती जात हन, दीपुआ के संगे डांस करे। अरे, पहले चंदा डांस होई ना, काहे ना होई? डांस नहीं हो सके। ना कहे, शूटिंग करे। ए भाई, क्या चंदा ना तो हमारा दिमाग खराब, हम जाते हैं यहाँ से। बस, चला हो, क्या चंदा नहीं, चला, बस वही चंदा। चंदा ले। चंदा। और सुग्गी ले ले तो सब जल्दी मिले। देखिए, अबे। दुर्गा माई के मंदिर बैठा दे, पंडाल सजा के, तू सब चंदा देत ना हो। अब चंदा ये कहीं 50 रुपया मिला बाटे, चलती हमारे साथ समोसा खा, ठीक है? चंदा, चंदा जा भाड़ में, तो ये पैसा ले चल, समोसा खा, जा। जब क्यों अपने साथ चंदा ना देता तो का मंदिर कहाँ बैठी बतावा? पिए भी देत ना मांगे थे का? अरे पिए में ना मांगा था हम, चंदा मत दुर्गा माई के मंदिर में जा दे सारे। हम तो कहीं 15 रुपये कम करो तो हम मिलाई दी। अरे नहीं, ये पिए लगा मैं। हला भाई, बच्ची ला चंदा चंदा छोड़ा। दे दे भाड़ दे चंदा चंदा। अरे, पर जीव ना कर। तेरा को तोड़ डाल ले मैं से जा। चंदा ले, चला। तू तोड़ दे। चला। चल भाई, तोड़ तार दे, के चंदा सब देता हो। कुर्सी घर में रख, चंदा सब हटा। कुर्सी क्या कर? समझे? साला चंदा समय कोई दे नहीं रहा है। तोड़। ए भाई, क्या ना है? रुक रे, तोड़। चंदा सब कुछ देता रहा। चंदा बता। तोड़ डाल के। रख दे, जा दे। हाँ, रख। एमे मूर्ति बैठी, तोरे कहीं नहीं में। हाय दोस्तों, मैं एडी फिल्म कॉमेडी वाला, और हम इतना मस्त मूर्ति बैठाने की बहुत कोशिश किए, मगर मूर्ति बैठ नहीं पाया, क्योंकि जब सब लोग चंदा नहीं दिए तो हम कहाँ से मूर्ति बैठाएंगे? और आप लोग इतने लोग वीडियो देखते तो जरूर हो, लेकिन सब्सक्राइब चैनल नहीं करते हो, ना कमेंट करते हो, ना लाइक करते हो। तो बताओ हम लोग कैसे मंदिर बैठाएंगे और कैसे दुर्गा पूजा बैठाएंगे? ठीक है, तो ये बता दो, तुम लोग भी बोलो। मैं ना पता। बोलो, कैसे नहीं पता? बोलो ना। अभी तो वो लोग क्यों नहीं लाइक शेयर करते हैं? बोल बे। बोल बच्चे, बोल, तुम्हारे काहे ना, बोल। बोल, कसम लाइक शेयर कराओ।